तो देखा नाहीं ना बाबू? नहीं, बहुत दूर है। रुक जाओ यार, दूर का है? हे। का हुए? हम तुमसे एक ठो बात करे आया हई। करो। देखो, बियाह कै पाओ तो करो, और नाहीं तो जवाब दियो, हम दूसर देखी। नाही बाबू, हम बियाहवा करब। अच्छा। हाँ, तुमसे हम मोहब्बत करीत है। अच्छा। हाँ, अब अगर बियाह नाहीं भो तुमसे, हाँ, तो हम आपन जान दे दियब। नाही, कुल ना करे, कुल ज्यादा होइ जाए। अरे हम मर जाब बाबू। नाही। मर जाब हम। और नाही तो ना, हाँ, अपने भैया के मार डारब। अरे, ई कुल मर्डर वर्डर ना करे बाबू। उ नहीं भी अवड़ परत है बाबू। हाँ। तो मरब या तो मार डारब बाबू। अरे नाही, कुल ना करे, ठीक है। अब तू टेंशन ना लियो बाबू। हाँ। हम बारात लेके आइब। अच्छा। बारात लेके आइब और तोहरे मांग में सिंदूर भरब। अच्छा। भरब हम। हाँ। हाँ। ठीक है तब, लेकिन जल्दी करो। जल्दी तो करबे करब, अब्बे जाइत है, पूछित है। हाँ। नहीं मानिन। हाँ। दबाई देब के मर जइहैं। नहीं। मर जइहैं बाबू, तो हम्मे न रोको, तू बहुत समझाई हम्मे। आओ सुनो, हम खत्ती हरौ लेके आयो। अरे तुम काहे के परेशान होती हो? तुमका खत्ती हरवा लाइब, हाँ, और मानटिकवा लाइब। अच्छा। हाँ। ठीक है, तब जाओ जल्दी घरे आओ। खाली सोने सोना दिखाई तोहरे देहिया में हो। अच्छा। हाँ। ठीक है, तब जाओ, हाँ? लेकिन जल्दी करो, नहीं तो हम दूसर कइ लियब। अरे बाबू, तू परेशान ना हो सोना। हाँ। यक्के दो दिन का टाइम दियो। अच्छा। हाँ। ठीक है, हम तो बिहावा करबे करब। ठीक है। जाई तब? जाओ, जाओ। ठीक है, ठीक। हे भैया, हे। का हो? देखो, कइ पाओ तो करो बिहावा। हाँ। और नहीं तो हम दूसर भगाए लाई कहूँ से। नाही, बिहावा तो हम करबे करब हो, बस तई भर ई बात जात है ना कि सरियारी के बिटिवा ना मिलत ही ना, इसे मना ते भर पिछड़ जात है हो, बाकी बिहावा हम करबे। तो जैसे पिछड़ जात है तो हमरे पसंद से करो। नाहीं, नाहीं, बिहावा हम करब बाबू तोहार, बिटिवा कहूँ सही मिले ना तो बिहावा हम करबे। वह देखो लोटा अपने लड़कवा का हेरत है बिहावा, हाँ। बिहावा उनहू करिहैं, बस लड़किया तो तिरछा ही होई गए। अरे तो हमार वाले बहुत नीक ही, हम पसंद किहे हन, हमरे पसंद से करे के होय तो करो, और नहीं तो हमका भगाए लाई। नाहीं, नाहीं, भगाए के न लाओ, बिहावा तोहार हम करबे बाबू। तो हम बताई जहाँ करो ना। नाहीं, जहाँ हम हेरब वैसी करब बाबू। तो अब बुराई फैल जाई बाबू। नाहीं, बुराई ना फैले, बिहावा तोहार हम करब। तू ना कइ पइबो, हमें लागत है, हमें भगाए के लावही के परी। नाहीं, नाहीं, भगाए के ना लायो बाबू, ठीक है, बिहावा तोहार हम करब, हर हाल में करब हो। तो ना हुआ तो एक बाजी देख लेते हो, अब पसंद आओ तो कइ देते वही से। ठीक है, तो हम देख लेबे। हाँ, काहे से वैसे हमार दिल लाग गा है। तो कौनो बात ना है बाबू, बाकी बिहावा तो तोहार हम करब। ठीक है, ठीक, तब टेंशन नाहीं है। हाँ, टेंशन ना लियो, बिहावा तोहार हम करब बाबू। ना, हम बहुत कुछ सोचे रहन बाबू। ना, तो अब हमरे मन से चलो ना, बिहावा तोहार हम करब। हाँ। हाँ, ठीक। तब ठीक है, तब लेटो, घर के काम काज हम करे ली थे, नहीं तो सब इस्तीफा दिए वाले रहन। हाँ, ठीक है, ठीक, कौनो दिक्कत ना है, काम काज तू कर लो, बाकी बिहावा तोहार हम करब। ठीक है, ठीक। हाँ, ठीक है, जाओ। हे काकी। का है भैया? तोहरन लगा हम जात रहे। कौन काम है? वह हमरे भइवा के बिहावा हेर पाओ तो हेरो, नाहीं तो भाई जवाब दियो, हम पंडित से बात करी। हेरब काहे नहीं भैया, हेरब, हेरब। हाँ, तो वह चीज हम कहन, जैसे तोहरे बस मा ना होए तो भाई हमें जवाब दियो। जवाब काहे हम हेरब? करिया बिटिया चल जाई? नाहीं तो तोहरे बस के बात ना है काकी, रहाई दे, तू ना हेरो ना, हम अपना ही हेर लेब और का करी। अच्छा, गोरहर चले? हाँ। तो ओमा पैसा लागत है, खर्चा। अरे, होइ जाई खर्चा, मिली तुहका, कौनो दिक्कत ना है। नात बात मा जाओ तो 500 रुपया लाग जात है किरावे भाड़ा। हाँ, तो हम देबै, 1000 देबै काकी, और जैसे तोहरे बस मा ना होए तो भाई साहब जवाब दे दियो। ना, 1000 देबो तो हेरब। तब ठीक है, कौनो बात ना है, अपने नात रिश्तेदारी में है, हेरो, हमें बतायो। ठीक है, हेरब बताई। तब जाइत है हम। हाँ, जाओ। हाँ। ए बहिनी। का भाभी? लड़का वाले फोन करे रहे। हाँ। तो बियाह करे के होए तो करो, नहीं तो जवाब दियो। नाहीं भाभी, हम बियाहवा करब, लेकिन तो इंतजार करे के परी तुमका, जहाँ हम कहब हुआँ करे के है। ई काहे इंतजार करे के परी? जहाँ हम कहब ना, हाँ। हुआँ करे के है बियाहवा। और जहाँ हम कहब वहाँ ना करबो? हम ना करब। ई काहे? अरे ना करब भाभी, हमरे मन पसंद के करो शादी। तब तोहार पसंद का हो, जल्दी बताओ। हम बताए भाभी, रुको, थोड़े इंतजार करो। तब कितना इंतजार करी? अरे हम जहाँ बतिया करी थे ना, हाँ। हुआँ हमार सदिया करवाई दियो। अच्छा। हाँ। ठीक है, तो हम इंतजार करब। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, हम सदिया करब भाभी, तू टेंशन ना लियो। तब जल्दी बताया। ठीक है, ठीक है। हाँ। ठीक। का करत हो? यह लहसुनवा देखत रहन। तो का देखो ना, खोद पाओ तो खोदो ना, हमें जवाब देवा, धिया पे यहाँ खोदवाए दी। नहीं भैया। हाँ। खोदब। खोदबो? अरे बहुत मेहनत किहन है, एकरे पीछे दिन रात एक कइ दिहन है बाबू। हाँ तो वह हम कहन भाई कि खोद पाओ तो खोदो ना, हम्मै जवाब दो, हम दूसरे से कह के का खोदवाइ दी। राती में यहाँ जाग जाग के का सींचन है, निरायन है, भौरन है, दूसर के मजा मार लिए। हम खोदब, हम खोदब, परेशान ना हो भैया, तू हमार बिहावा देखो खाली। हाँ तो तोहार बिहावा हम देखब बाबू, बिहावा तोहार हम कराइब हो, वही चक्कर में तो हम एकदम परेशान। तू परेशान ना हो, लहसुन खोद लियो ना, हमें जवाब दे दियो और तोहार बिहावा हम कराइब। नाहीं तो हम जहाँ कहब हुआँ करावे के है ना। वहीं करवाइ दिया। तब हम खोदब। हाँ तब ठीक है, खोदो। एका अब आधा एक घंटा में खोदे डारी थे। नाहीं, यही मेर ना खोदे कि आधवा वहीं में रह जाए बाबू। हाँ। हाँ, एका सही से खोदेउ। तब टाइम लगाई। हाँ, तो टाइम लगाओ। एक दिन लगाई, एक दिन। हाँ, एक दिन लगाओ, पूरा पेड़ जर से उखड़े के चाही। हाँ, ठीक है, हम खोदब। हाँ, तो खोदबो तो ठीक है, और ना खोद पाओ तो यही लागे जवाब दियो। अरे नाहीं भैया, हम खोदब कही थे। तब ठीक है, हम तोहार बियाह हेरब। ठीक है, ठीक। का हुए बाबू? देखो, कह पाओ तो सदिया करो और नहीं तो जवाब दियो। ना, हम करब। लागत है तू दिल से प्यार नाहीं करत हो। अरे हम दिल से प्यार करी थे बाबू। अच्छा। हाँ, अपने भैया से कहे हन। हाँ। सब इंतजाम करे हन। तार भैया नाहीं मानत लागत है। मानत है। हाँ। अबहीं वह परखम बाज है, परखम। अच्छा। हाँ। तो हम तोहार इंतजार करब, लेकिन ज्यादा दिन ना कह पाएब। हमार भाभी अकतान है, उन्हू सदिया कराई दी। अरे उनसे कह दो रुके। हाँ। थोड़ा इंतजार करे। अब काहे ना इंतजार करो? अब हम करब बिहावा। अच्छा। हाँ। तो हम तू परेशान तनको ना हो। हाँ। हम सच्चा मोहब्बत करी थे तुमसे। अच्छा। हाँ। तब ठीक है, हम इंतजार करब, लेकिन ज्यादा दिन ना करब। कितना दिन इंतजार कर लेबो? जैसे कि आध महीना कह सकित है। हाँ। हाँ, तब तो तक तोहार काम होइ जाई ना? हाँ, हम करब भाई। हाँ। कह दिया ना अपने भैया से। अच्छा। कुछ कुछ बतिया माने लागे हैं। अच्छा। हाँ, थोड़े और उन्हें पलझुआई ली। हाँ। बस बताए दी कि फलानी हुए। अब बताए नहीं हो? अबहीं नाहीं बताए ने भाई। हाँ। गाँव के बात है। हाँ। कहूँ भड़क जाए तब। पहले उन्हें पनुआए ली, पनुआए। अच्छा। ओकरे बाद में बताई। तो हम एक बात बताई ना। हाँ। तो अभी ना बतायो, खाली उन्हें पनुआए लियो। हाँ, ठीक है, ठीक। तब बतायो लास्ट में। तब वही तो लाग हन। हाँ। वह अपने मुँहे कह दे कि हुए के। हाँ। तब बताई। सही बात कहो। बस कह लिया जाए। हाँ। अरे हम व्यवस्था में लाग हन बाबू, तू परेशान न हो, हम करब। हरवा हरवा लिहो? हरवा भाई कहाँ लिहन है? हाँ। वह हाँ हाँ भरे तब तो हरवा के व्यवस्था करी। हाँ, और हाँ हाँ ना भरिया तो ना हमसे शादी करबो? अरे दादा, हम कही थे सदिया तुहिस करब, तू काहे कहीं हमार जान खाए हो? ना, हमरे थोड़े थोड़े डर लागत है। ना डर लागे। हाँ। डर ना लागे, हम करब। देखो हमरे गाँव मनीषवा, वो प्यार करत रही, और खूब इंतजार करवाइन, लेकिन ओकर बॉयफ्रेंडवा ना धोखा दे दिए। नाहीं बाबू, तो हम उनके घर थोड़ी हन। हाँ। हम सच्चा मोहब्बत करी थे। धोखा ना देबो। धोखा ना दे। वह देखो बाबू, हमरे गउँवा में संतोषवा, हाँ। उहो करा चाहत है बिहावा। हाँ। लेकिन ओकरे घर वाले नाहीं तैयार होत है, इंतजार करत है वो। हाँ। हाँ। तब ठीक है, हमहू इंतजार करी थे। तब कइ लियो भाई, हम तो कही थे। हाँ, ठीक है, करब बाबू, हमहू तुमसे बहुत प्यार करी थे। अच्छा। हाँ। तो अब जाई? जाओ, लेकिन इंतजाम करो, जल्दी से जल्दी हमें बताओ। तू परेशान ना हो, हम करब। हाँ। ठीक है। हम धोखा ना देब भाई। तो हमहू इंतजार करब, कोनो टेंशन ना है। ठीक है, ठीक। ठीक है। का करब बुलाए? जीजा, हम जहाँ बतवाई थे ना, वहाँ हमार सदिया करवाई दियो, नहीं तो जवाब दियो। नहीं, नहीं करवाई। करवाई दियो जीजा, वहीं सदिया हमार। नहीं करवाई, ना परेशान होता, सदिया वही करवाई। भाभी नाहीं मानत है, हमार सदिया करवाओ। मानी है कैसे ना? हाँ। हम जल्दी में आन ना, तो परेशान हो, सदिया तहार करवाई होए। जहाँ कहबो, जहाँ करवाई। हाँ, ठीक है जीजा, तोहरे ऊपर भरोसा है, हमें है भरोसा। ठीक, ठीक, ठीक। ठीक है, तब जाओ और का। ठीक है। भैया। हाँ काकी। बिटिया तो देखेन है, बहुत सुंदर है। हाँ। लेकिन एक बात है। कौन बात है? वो बहुत गरीब घर से ही, कुल तुहिन का लगावे के परी, लगाए पाओ तो लगाओ, नहीं जवाब दियो। टेंशन ना लियो काकी, लगाइब हम। हाँ, महन कौनो दुइ राय ना आए है। गरीब घर का ही तो वैसे का, हम लगाइब, बियाहवा करब। कहा तब सनेसा वनेसा दी। हाँ, तो सनेसा दे दो, कौनो दिक्कत ना है काकी, आए? और नहीं तो दूसर जने तैयार हैं, जवाब दिए। नहीं, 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 हम लगाइब भाई, उन्हों खेक लगाइब, अपने खेक लगाइब, तो टेंशन ना लियो। लेकिन तब भाई एक ठो दिक्कत है ना। कौन दिक्कत है? भाई बस अपने पूछ ली भाई, अब बाकी हम लगाइब। ठीक है, तो पूछ के बताओ, उन्हें जवाब दियो। ना, जवाब ना देबा भाई, भाई। ठीक है, हमसे पूछ लियो अपने भइवा से, ओकरे बाद में यहाँ पैसा कौड़ी कौनो बात ना है काकी, पैसा हम लगाइब। हाँ। हियाँ लगाइब, हुआँ लगाइब। ठीक है, तब लगाए और का। हाँ, ओकरे बाद में भइवा से हम अपने बतवाए ली। और ओकरे बाद में तुका हम बताइब, और तू उनसे बताए दिहो। ठीक है? ठीक है, बताइ देब। हाँ। जाए तब? हाँ, जाओ, पैसा हम लगाई। आवे एक चक्कर भैया, पूछ लियो से, और दिक्कत ना है, पैसा हम लगाई। कहाँ चला गवा ई? खदिया ले आ भैया। हाँ, खदिया ले आएन, कब्बे ना तोहार हम इंतजार करी थे भैया। एका उठवाए के अंदर रखवाए पाओ तो रखवाओ ना, हमें जवाब दियो, हम दूसरे के बुला के रखवाई। ना, हम रखवाई। हाँ, तो ठीक है, पकड़ो, ले चलो। अब वो है बिहाव वाला फंसत है ना मामला। तो तू परेशान ना हो बाबू, बिहावा हम कराई। अच्छा, तो पकड़ो उधरिया, पकड़ो। हाँ। उठाओ। हम कहन जैसे ना उठाए पाओ तो जवाब दियो बाबू। ना, हम उठाई। भाभी हो। का? हमार सदिया करवाइबू कि ना करवाइबू? हम ना करवाए पाए बहिनी। काहे? गाँव में लड़का हुआ है, बहुत बुराई होइ जाई। आ कुछु ना है भाभी, हमार सदिया हुआ करवाओ, हम ओसे प्यार करीत है। भल्ले प्यार करती पर नाय कराइब, गाँव में तहार भैया ढेरे नहीं, लड़का वो नीक है। ना, हम हुआ शादी ना करब भाभी, जहाँ काहे ना करबो? जहाँ हमार मन कहत है हुआ हम शादी करब, चाहे जो तब हो जाए। ना नीक है लड़कवा, फिर गाँव में पड़ जात है। अरे इतना सुंदर लड़का है, कहत ही लड़कवे नहीं नीक है। तू पता ना का ओकरे में देखी है बहिनी। हम्मे शादी हुआ करे क है भाभी, तो हुआ करे क है। तो बहिनी, तू अपने भैया से बात कर ले, तोहार भैया कहत रहे कि हम ना करेबे, तोरे भैया से बताए रहे। हाँ। हाँ। तो तू शादी ना करैबू? हम ना कराइब तो ना कराइब। ना करैबू हमार ना शादी? करैबे। तो ठीक है, हम शादी हुआ करब, चाहे जौन हो जाए। अपने मर्जी से कर ले तो चाहे, पर हम ना करैबे। हम करब। तब जाओ। हे। का हुए? फिर का बोलाए लिहू? यह मारा बोलायन है कि अब की तू शादी करबो कि ना करबो, अब की सही सही बात बताओ हमें। अरे हम तो बतिया सही सही बताई थे। तब ई काहे लाग बाज रहा था? अब कहे मतलब भैया राजी खुशी से ना मान जाए, बस कह ली। तब तो मनाओ, हियाँ जिंदगी भर बैठ के हमार शादी दूसरे जगह हो जाई, बस हो जाई बात खत्म। और नहीं तो हमें भगाए पाओ तो भगा के लेके चलो। तो हम भगा के लाई चलब। हाँ, नहीं तो हमार भाभी शादी ना करी हैं। हम लाई चलब भाई, हम भगा के लाई चलब। हाँ। ये बताओ, गन्ना महकी लाई चली कि रोडे से लाई चली कि वैसा लाई चली पैदल है? नाही, रोडे वोडे से ना ठीक पड़ी, गन्नवे से ठीक पड़ी। हाँ। हाँ। तो आज न लाई चली? हम्मे लेके चलो आज, भगा के लेके चलो। हम तो कहत रहेन कि जाओ कपड़ा लत्ता पैक कर लो बेगी में यहाँ। अरे कपड़ा लत्ता जाए भाड़ में, हम खाली तोरे साथ भाग चली बस। हाँ। हाँ। तब ठीक है, और का? हाँ। एक बार जी हम घर समझ लीत। तहार भैया खाली लगाए बजाए हैं बस, और कुछ नहीं। तब हम लाई चलब भगाए। हाँ। हम भगाए के लाई चलब भाई, तू परेशान ना हो। भगाए के लाई चलो, जौन होई जौन देखा जाई। आओ चलो, चलो ही लागे। तो देखा नहीं ना बाबू? नहीं, बहुत दूर है। रुक जाओ यार, दूर का है? मने गाँव एक बात है, दूर ना है, ये है कि बच बचाए का आवा है गन्ने गन्ना कि केउ देख ना पावे। हाँ। तब तू नहीं जानत हो? जानित है। देखो बाबू, जिगरा रहा, हम भगाए लायन तुका। हाँ, भगाए लायो। मने सच्चा मोहब्बत है। अरे, एकदम। तब का? प्योर वाला। हाँ, तोरे भैया कुछ कहिए तब? अब भैया हमरे कहिए तब बात होई, वो कहे। हाँ, उनका निपटे क होई तो निपटिहैं। देखा जाई, अबही चलो पहुँचो घरे। हाँ। हाँ, पीछे के रास्ता से चला जाए। हाँ, ठीक है, ठीक है। चलो बाबू, आराम से चले वहाँ। हाँ, ठीक। देखियो, गिरेउ ना। रुक जा, हम करे दियो। ये का होत हो? हम बिटिया भगा लाएन भैया, भगाए लाएन। ये कौन कर्म कर डारे यार? अब देखो भैया, भगावे तो हम भगाए लाएन। हाँ। लेकिन पुलिस दरोगा तो वहीं पे करी है। हाँ। अब निपट पाए तो निपटे हो, और नहीं तो मार खा ही खाए। अरे दिक्कत ना आए है भैया, तू भगाए लाए तो भगाए लाए यार, बियाह तो करही रहा, हम निपटब बाबू। निपटबो? हम निपटब। वो तनी भर बात ये है ना कि पुलिसन का नौवा सुनी तो जेरा वरा दलबलाए जात है, बाकी तू परेशान ना हो, हम निपटब। तू टेंशन ना लियो भैया, हमार दबंग है, निपटिहैं भाई। हाँ। हाँ, निपटिहैं, निपटिहैं। परेशान ना हो, अब कुल मिला के आराम से आपन सब जिंदगी बिताओ, जैसे ही करम कर डारे हो, गाँव में बिटिया हो। हाँ। अब पुलिस दरोगा के टेंशन ना लियो, ठीक है? हमका टेंशन ना है कुछ है। वह लोटो लड़का वही है कई डारिस बाबू। वो भगाए लाइस। वो भगाए लावा, कौनो दिक्कत ना है, हम निपटब। ठीक है, ठीक, चलो। हाँ, जाओ। पुलिस दरोगा का करिए हो, हम निपटब।